ए नइकी दुलहिनिया, ई जौन नीला सड़िया तोहरे बजुइया में खड़ी है ना, ई तोहर बड़ी जेठान हुए। आ जौन हरियन घुपटारो खड़ी है पिंक कलर के साड़ी में, उ तोहर मझिला जेठान हुए। अरे सासू अम्मा, देवरान जेठान के तो चिन्हते हई। हाँ, भले चिन्हती, हमहू चिन्हाई दिए एक बार फिर से। और जौन हरियन पिछवा खड़ी हैं, उ दुनो बिटिये हुआ, तहार नंद दुई ठो। और दुई ठो मन बिटिया और हैं, तो उन्हन के शादी बियाह होइ गवा, अपने घरे दुआरे हैं। दुई बिटिया रहि गई बियाहे थवे काय। तोहरे बड़की जेठानी के चार लड़के हैं, दुई लड़की, दुई लड़का। उन्नो तो अपन खेलत कूदत होइन, नहीं तो उन्हन दिखाई देतिन कि बड़की खोई, छोटकी खोई, कुल अपन खेलत कूदत होइन। हमरे तीन बेटवा, चार बिटिया हैं। हाँ, तो दुई जनी तो बियाह होइ गवा, दुई नंद अबहिन बाकी हैं करे का, और तोहरे लोग के करे का बाटे। और मिला जुलाई के 19-20 मनई घर में हईन। हाँ, तो तोहरे तीनों जनी देवरान जेठान के अपन मिलजुल के काम बूत करे के पड़ी, खाना पानी बनावे के पड़ी। हाँ, अच्छे से सब जनी अपन परिवार संभारो। अरे मोरे मैया रे दादा, इतना बड़ा फैमिली और सभे साथ में रही, हैं? और बनाओ, खियाओ, माजो, धुआओ, दिन भर तो बनाही, खियाही, मजही, धुआही बीती। हाँ छोटका दुलहिन, पूरा परिवार एक साथ रहत है, ज्वाइंट फैमिली बाटे, ज्वाइंट फैमिली। ई नाई कि बड़का अलगे छोटकी, छोटका अलगे छोटकी और मझिलका अलगे छोटकी, कुल मेर का नाई बाटे, सब एक साथ रहत है, मिलजुल के काम बूत करत है। अरे दैया रे दैया, माता जी, ज्वाइंट फैमिली, हमार तो खोपड़ी घूमी ग सुनी के। हम तो शादी के पहले जानत रहन तीन देवरान जेठान रहिहैं तो तीनों जनी अलग अलग होइहैं, हम ई थोड़ी ना जानत रहन कि सब एक टाइम बाटे। हमरे बस के बात नाई बाटे इतना बड़े फैमिली में रहे का। हाँ, हम ना बनाइब, खियाइब, माजब, धोइब, काम बूत दिन भर करबै। हाँ। का बे छोटकी दुलहिनिया? कुछ नहीं सासू अम्मा, इहे कहा थी कि सब साथ में रहत है, बड़का जेठान, छोटका, मझिलका जेठान, ई सब अलगे ना हिन का? आई छोटका दुलहिन, हमरे बड़की दुलहिन का होइगा कम से कम 15-16 साल बियाहे का, और हमरे छोटका मझिलका के होइगा आए उन्हें दसन साल, अपन दुनो जनी मिलजुल के रहा थी। अब तुहू आई गई, तोहरो तीनों जनी मिलजुल के रहो। हाँ, तन कभो नौबतिये ना आए कि अलगे बिलगे होए, दुनो देवरान जेठान मिलजुल के रहा थी, पूरा परिवार साथ में रहा था। बुढ़ंचो नहीं कहे, अबहिन तक नौबत ना आए अलगे बिलगे होए के, लेकिन अब आई नौबत, अब आई। हम ना गुजर बसर कर पाइब इतना बड़ा घरी भर परिवार में। कुछ कहा थे का छोटकी? नहीं जेठानी जी, कुछ नहीं। ए बड़की दुलहिनिया, आज अच्छा दिन हुए सोमवार, ना हुए ना दुलहिनिया के आज पहिला रसोई का रसम पूरा कराई दियो। पूड़ी सब्जी खीर तो बनबे करी, और जौन आवत हुए दुलहिन का उहो कुल अपन बनवाई लियो। अकेले ना छोड़ी, तोहरे दुनो जनी अपन लाग लपटी आई का कराई लियो। ठीक है सासू अम्मा, अकेला थोड़ी ना छोड़ देब छोटकी का, मिलजुल के अपन तीनों जनी काम बूत करब तो जल्दी होई। हाँ सासू अम्मा, इतना बड़े परिवार का अकेले छोटकी थोड़ी ना बना पाई खाना पानी, तीनों जनी लपटियाई के बनाब ना तो केहू के ऊपर भारी नाई पड़ी। हाँ, हमार पतोहा लोग ऐसे समझदारी से अपन घर परिवार लइके चलाओ। हाँ, ऐसे समझदारी से रहो। जाओ अपन खाना पानी का बंदोबस्त कर लियो, दुलहिन के चूल्हा छुआई का रसम करे का, जाओ। जाओ छोटका दुलहिन जाओ, ता संझा के चूल्हा छुआई का रसम होई, जाओ। ठीक है सासू अम्मा। छोटकी भौजी, हमरे खातिर कढ़ी बनाए दियो, कढ़ी, हम कढ़ी खाई थे। हाँ छोटकी भौजी, मटर पनीर भी बनायो, मटर पनीर हमार फेवरेट हुआ है। ऐसे ऑर्डर दिया थी माई लोग, जैसे फाइव स्टार होटल में बैठी हूँ। हाँ हाँ नंदरानी लोग, जौन चाहबू तौन बनी। पहले जाओ अपने भतीजी भतीजा के देखो कहाँ है, उन्हन के बैठाए के पढ़ाओ लिखाओ, खाना हमरे सब बनाई थे। ठीक है भौजी। हाँ बहिनी, छोटके बेटवा का हम अपने बियाह कियन है। हाँ, अबहिन दुलहिन कलिया आई है, अब आज चूल्हा छुआई का रसम करावे के बाटे। वैसे पहले बताई दियन कि कितना हमरे घर में फैमिली है, सब ज्वाइंट फैमिली रहत है, नहीं तो बाद में ई कहें कि हमें केउ बताइस नहीं। हाँ, बताई दियन, चिन्हाई दियन अपन, अब अच्छे से रहें, जैसे हमार दुनो पतुआ रहत रही, वैसे नहू रहें। भगवान से यह प्रार्थना करी थे कि तीनों पतुआ हमार मिलजुल के अच्छे से रहें, तब बांट बखरा के नौबत ना आवे। जैसे अपने बड़की और मझिलकी पतोहे से जुड़ान है, वैसे अपने छोटकी पतोहे से जुड़ाई, कोनो तकलीफ कोनो दिक्कत ना आवे। मलकिन, पहिले रसोई में तू तो कमाल कई दिहु। भैया और सभे खाए खाए के ना बड़ा तारीफ किहिस कि बहुत बढ़िया, बहुत टेस्टी खाना बनाए है तू। खाना बहुत टेस्टी बनावली मलकिन, माने के पड़ी तुहैं। मना कहत बा कि तार हथवा चूम ली चूम, इतना टेस्टी ही हाथे से खाना बनाए रही हो। ऐसे रोज टेस्टी टेस्टी बनाओ, हम तो मोटाए जाब मोटाए खाए खाए खाए। ई भोरू काटू अन्हे रोज नीक नीक बनाए के दिए खाए का। यहाँ एक टाइम हमें खाना बनात बनात हमार कमर टूटी गए, इतना मनई के, हैं? इतना बड़ा परिवार बाटे, यही कराहा उल्टे के पड़त है, कराहा, इतना खाना बनावे के पड़त है। और हमें इसे रोज करे के पड़ी, तो हम बिन मारे मरी जावे दादा। कैसे वो हरियन बतुआए लागियो मलकिन? इतना तारीफ तहार करी थे, तो वो हरियन काहे मुँह फेर लिहू? हे जी, बियाहे से पहिले हमें काहे नहीं बताए रहे हो कि पूरा हमार ज्वाइंट फैमिली बाटे, सब साथ में रहत है? ये हलियो मलकिन, ई कौन बात है, तुम्हें मालूम नहीं है? तुम्हें तो हम बताए हैं कि हमार दुई भाई हैं, उनका सबका शादी होई गवा, चार ठू हमार बहिन हैं, दुई ठू शादी होई गवा, दुई ठू हैं, हैं? तुम्हें मालूम नहीं है? इतने बताए रहे हो ना कि तीन भाई है, दुई भाई बियाह होई गए, चार बहिन हैं, दुई बहिन के रहे, ई थोड़ी ना मालूम रहा कि तोर भाई लोग सब ई साथ में रहत है। हम कही कि अलगे बिलगे रहत होइहैं। परेशानी का बा तुहैं? दिक्कत का है, उ बताओ। दिक्कत ई है कि इतने बड़े घारी भर परिवार में हम ना रह पाइब। देखो जी, जौन कही थे तौन साफे कही थे। इतने बड़े परिवार में हम ना रह पाइब, हम संभार ना पाइब इतना बड़ा परिवार। इतना बड़े परिवार में रहब ना तो दिन भर हमें बनावत, खियावत, माजत, धोवत, सबके गुलामिये करत हमें बीती, तो हम अपने लिए कब टाइम निकालब, हैं? ही कुल का कहत बाटिउ मलकिन, होश में है कि नहीं? हम एकदम होश में है, जानेउ कि नहीं? हमरे साथे धोखा भय बाटे, धोखा। हमसे धोखे में शादी किए हो तू। हाँ, हमें बतायो नहीं है, केहू जन नहीं बतायो है कि हमार ज्वाइंट फैमिली बा। अगर हम जाने होते कि घारी भर परिवार सब साथ में रहत है, तो हम कतई बियाह ना किए होतन। हमार तो पूरा जिंदगी खराब होइ गए। जितने जल्दी हो सके उतने जल्दी हमें अलगे लइके रहो, अलगे। ना हम तोरे माई के संगरी रहब, ना तोरे भाई भौजाई संगरी, ना तोरे दीदी लोग के संगरी। हमें अलगे लइके रहो। हे सुनो, 2 दिन भय नाई तुहैं आए, तू हमरे महतारी बाप भाई भौजाई से छुड़वावत बाटियो। कान खोल के सुन लियो, कहूँ नाई अलगे बिलगे हुए का बाटे। रहे के बा तुहैं तो रहो, और नाई रहे के बा तो अपने नैहरे चली जाओ। ना अपने दिमाग में कबो बैठायो कि तुहैं लइके हम अलगे रहबे। आज जौन बोल दिहू ना, तौन बोल दिहू। आइंदा कबो मुँह खोलियो ना कि हम तुहैं अलगे लइके रही। हमार परिवार तूरे आही, इतने साल से हमार पूरा परिवार एक साथ रहत है, ये आए बाटी अलगा बिलगा करावे। नती गाड़ू, कैसन हमें भाषण सुनाई के सोई गइन। ये का जानत हिन कि हमें भाषण सुनाई दिहे, गुस्से में हमें चिल्लाए दिहे तो हम इनके बात मान लियब? कतई ना मानब, हम माने वाली मिसी लड़की ना हुई। हाँ, हम इतने बड़े परिवार में ना रहब तो ना रहब, हम अलगा बिलगा कराई के रहब। अलगा बिलगा ना कराए तो हमरो नाम फलानी नहीं, हाँ नहीं ताओ। दूसरे दिन। का हाल चाल बताई अम्मा तुहैं? इतने बड़े घारी भर परिवार में हमार बियाह कइ दिहू, हमार तो जिंदगी एकदम से झंड होइ गा है। काहे, का भा बिटिया, जेठनिया कुछ बोली है कि नंदिया कि ससुइया, कुछ केहू बोली सका? अरे अम्मा, इतना केहू की हिम्मत नाई बाटे कि हमें केहू कुछ बोल के निकल जाई। हमें केहू कुछ ना बोली से, लेकिन हम इतने बड़े परिवार में ना रहबे। तुम्हें मालूम बा ना, हम शुरुए से ये चाहत रहन कि हमार छोटा फैमिली रहे, हम इतने बड़े खानदान में ना बियाह करबे। सब कुछ जाने के बावजूद भी हमार इतने बड़े घर में शादी कराई दी है कि दिन भर हम खटी। अरे बिटिया, भले परिवार ज्यादा है, लेकिन लड़कवा कमासुतदार बाटे, बढ़िया बाटे, ई नाते करे के पड़ा है। अब दुई चार शादी देखे रहन, परिवार भले छोट रही, लेकिन लड़का कुछ करत धरत नाहीं रहा, कमासुतदार नाहीं रहा, ई नाते नाहीं किहन। अब परिवार का का बाटे, उ तो तोहरे हाथ में मुट्ठी में बा ना, तोहार मर्द, अपने बस में करो और परिवार से अलग होइ जाओ। हाँ, कुल देखे के पड़त है ना बिटिया। अब तोहार भारी भारी शौक सिंगार बा, कमासुतदार लड़का ना हेरतन तो तोहार शौक कैसे पूरा करत हैं? साड़ी कपड़ा, लहंगी लहंगा और क्रीम पाउडर, तोहार हमेशा कुल चीज के डिमांड में ब्रांडेड ब्रांडेड रहत है। ई नाते कमासुतदार हेरे। अब परिवार का का बा, मर्दे के अपने बस में करो, बात करो, अलगे बिलगे होइ जाओ। उहे तो नाई बस में बा अम्मा, उहे तो नाई बस में बा। हम कलिए बोलन है कि हम इतने बड़े परिवार में ना रहबे, हमें अलगे लइके रहो। तो उ नदी गाड़ा हमें चार बात सुनाई के सोई गए कि अलगे बिलगे ना रहे के बाटे, चाहे तुम्हें रहे के बा चाहे ना रहो, हम अपने परिवार से दूर ना रहब, तू भले चली जाओ अपने नैहरे। अच्छा, दामाद बाबू ऐसे बोलिन है? तब मने और का अम्मा, हमें तो लागत ही अपने भाई भौजाई और महतारी कब्बो ना छोड़ी। अरे बिटिया, कब देखाइबू अपने खूबसूरती का जलवा, हैं? इतनी सुंदर मुंदर है, अपन जलवा देखाओ। ई कौन मेर के मेहरारू कि तू अपने मर्द के बस में ना कर पाओ? अपने बस में करो, अपने बस में। हाँ, ऐसन कुछ करो ना कि तोहरे वाली तहार मर्द करे, ओकरे बाद में देखो कैसे ना तुम्हें अलगे लइके रहत हिन। मतलब है अम्मा, कहे का चाहत है ते? अरे हमार भोली बिटिया, हम यह कहे चाहित है, कुछ न कुछ ऐसन दिमाग लगाओ कि भौजाई और भाई से वो नफरत करे लागे, नजर से गिर जाए, गिर भाई भौजाई और महतारी, ऐसन कुछ कराओ। जब सीधी उंगली से घी नाई निकलत है ना बिटिया, तो उंगली टेढ़ करे के पड़त है। तो तू अंगुरी टेढ़ करो, टेढ़, ऐसन कुछ करो कि भाई भौजाई महतारी के एकदम त्याग दिए, देखे ना चाहे देखे, अपने मर्दे के ना अपने ऐसन बस में करो। हाँ अम्मा, ई ते सही कहत बाटे। ई मर्द हमार ना ऐसे तो हमरे कहे पे अलगे होइहैं नाई। हमें ऐसन कुछ करे के पड़ी कि इनके भाई भौजाई महतारी सब ना नजर से गिर जाए, गिर। हाँ, इनका तब्बे हमार काम होई, ना तो ना होई। इतना मानत मोहाथिन अपने भाई भौजाई महतारी के कि का बताई रे अम्मा, ते सही कहत बाटे। सीधी उंगली से घी ना निकले तो उंगली टेढ़ करे के पड़त है, तो अंगुरी अब हम टेढ़ करब, टेढ़। हाँ, जितना सब जनी नीक नीक बनी है ना, उतने हम खराब बनाइब, नजर में देखाई देब ऐसे। हाँ बिटिया, अब तू समझदारी वाला बात की है। चलो बिटिया, अब हम रखी थे, तू अपन देखाओ। हाँ अम्मा, ठीक है, नमस्ते। खुश रहो, खुश रहो बिटिया, जौन भी करो, वहाँ तुम्हार कामयाबी मिले। चला दादा, दिमाग तो मिल गए, अब बंदोबस्त करी कि कैसे काव करे के बाटे। अब अलगे बिलगे रहे के बाटे, अकेले मौज लेवे के है, त कुछ न कुछ तो कष्ट कटही के परी। हाँ, तो अब ऐसन कुछ करे के है कि नजर से सब गिर जाए, गिर। फिर जौन हम कही, तौन हमारी मर्दा कराए। हाँ बहिनी, केतने घड़ी भर परिवार में रही, चार लड़के बड़की जेठानी के, चार लड़के मझिला जेठानी के, दू दू ठो नंद, जेठ और सास, सबके चली बनाई, खियाई, माजी धुआई। एतना कोमल कोमल हमार हाथ गोड़ बाटे, हैं? चली बर्तन गुर्तन माजी, लादा लादा भर कपड़ा धुआई। कुछ न करबे हम। हाँ, एक महीना के अंदर अंदर न हम अलगे बिलगे कराए दिहन त हमरा नाम फलानी नहीं, हाँ, नहीं।